सरदार, ई बता, हमार से एक पगरिया कब बढ़उब्या? चुप बे। चिल्लावत जौन हाथ में झौड़िया गिर गया भाई। उठा बंदूक बे तो। हम जानते तू दुइ जने इबने टटात गया है। जब तक बसंती के हमरे सामने लाइके ओकर नचाए न देबे, तब तक पगार ना, एको पैसा तोका सक ना मिले। अभी चल, एक मिनट बसंती बन के नाच देवा, जब पगरियो बढ़ गए, कामो हो गए। हाँ, सही कहा था। चल, इनसे बात कर ली पहले तो। ठीक है। तबे तोहने दोनों मिली हमरे पिछुआ का खुसुर पुसुर बतलाता है? कुछ ना सरदार, हुई बसंती के चेहरे की जुगाड़ बनावत है। अबे तक वो ज्यादा टिबिल टिबिल बोलत रहा, अबे तय बोले लागे। हाँ, का विचार बनाए बसंती के हेरे बिना, बतावा हमका। सरदार, एक बात कही, बुरा ना मनबे? नहीं, बुरा ना माने, बोला जौन बोले क होए। अरे हम कहते, हम दू जने में से एक जने बसंती बन के नाच दीता हो, ठीक ना पड़े? ते सारे पागल नहीं तो, जौन मजा बसंती में बा ऊ तोहरे मजा थोड़ी मिले हमका। तभी साहब सुन का बसंती के पीछे पागल हो गया। हमहू को लागत बा यार। चला हेरी जाए। सरदार, हमरे दिमाग में एक आइडिया आए बा। सरदार, एक हमरे दिमाग के में अटेल आए बा। सरदार, हमार बात सुना। सरदार, हमार बात सुना। सरदार, हमार बात सुना। नहीं सरदार, पहले हमार बात सुना। सारे इधर उधर मुड़ी घुमावा था, ये दोनों लीगो पेल देता, हम निपुर जाए थे। सरदार तुरंते पेलेगा कुछ देरी बाद। बस सारे सरदारों को पेल देवे, दिहड़ी रुक न जाए। सही कहा था यार। अगर तोका दोनों जने के हमरे साथे काम करे में ना जमत बा, तो बतावा, हम दूसरा डाकू पकड़ के ले आई, लेकिन बसंतिया हमका जिंदा या मुर्दा हमरे सामने हवाले करा लाई के, काहे से कि हम बसंती से बहुत प्यार करी थी। यूपी में मास बेगराज चलत, अगर कौनो और डाकू है, चाप के तोका मार डाऊ। तो ठीक है, तू दू जने हियां से निकलत जा, अब बसंतिया का हमरे सामने एक बार नचाए देबे, अपने आँखी से मौका देखे चाहित है। ठीक है सरदार, हम दू जने जात, लेकिन आपन ध्यान रख्या। जा। कहो सरदार, गुटको के पैसो दे दे यार। देखा था यार, एक बीरा सुरती रही, वो खाए के थूक दिन, हियां सुरती लेके पैसा ना, तू गुटका के बात करता है यार। का यार सरदार, बेइज्जती करावत है हमसे जाते वैसने। यार साथी, इतना नियरो मेरे चलते, लेकिन साला सरदारो एक से चार्जो ना दी। उ सार का दे, ओकरे सार खुदे गुटका खाए के पैसा ना बा, चूहटा है एकदम। सही कहा था यार, का करी, हम तो ये चुड़ैलिया के बहुत डेराई थे यार, लेकिन का के दिहाड़ी के मारा जात है। डेराई तो हमहू यार, लेकिन का करी, चले के पड़े ना। सही कहा था, नहीं तो पकड़ियो अपन से रुकी बाटे। एक काम करें, चला सोली सुबेरे चले हो। ये कहाँ सुबह मान ला चुड़ैलिया आई है तो। हाँ यार, तू और डरवावत है नाम ले लेके। यार दादा रे, पहले चुड़ैल वाला हाल बतावत है, बहुत बड़ी बड़ी कहानी। कहाँ से डर लागत है। पेड़े बैठी रहत है। अरे भैया, अगवा बहुत पेड़ो बा। हम ना जा पाते। यार साथी, जैसा हम पहुंचते ही मगु पेड़ लगा, हमें डर लागत है। तोरे डर लागत बा, हमरे कोला लागत बा। कहीं का भगा? हाँ यार, तू डरवावत है, कुछ ना गवा। यार भैया, हमरे और डर लागेला। हाँ यार, हमरे बस कुछ गवा है। कहा था ही ना, हमें डर लागत बा। भैया, वो देखो कुछ आए। ये भैया, वो कान के निहुरा बा, देखो। हाँ यार। केला पे धती डोला गी हाँ। ये भैया, उ लागत हमका भूत है यार। हाँ, सही कहा था। मार दे गोली। रुक, हमका हनुमान चालीसा आवत है। पढ़ फिर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित रुक, पहले मान लो बहिर होए तो। हाँ, सही कहा था, तबे ना भागत आई।